लावा मम्मी, गोड़वा दबा, धइले तब दबाई। कहाँ हमारा ऐसे नसीब तकदीर बाटे गए। मम्मी, खाए ओए नाई हो का? अच्छा, बहुत धीरे धीरे बोलत हो। नाही रे, वही खाए रहे हैं तब वही लड़के तहा ले लागे हुआं पर। अरे तेज से बोला मम्मी, ना सुनात, कनवा बहिरा हुई जान तू जाए। कहा ते खाए रहे जानू। हाँ सुने। हाँ, सबेरे में खाए रहे हैं तब वही अब गोरू बाथरूम हो जाए थे। हाँ। आ बहिनी, ठीक से मीजा, ई कौन मीजा बा है? अरे बहिनी, का बताई, बोला ई कम। बूढ़ा न रोज रोज मिजवावे पहुँची रहत ही, ना ते ऐसे मीजब त कहीं भी मीजे। बोला ताऊ, हमका तेजी से नाय बोला ताऊ, अपना ऐसे झूमत बाटू जैसे लागत है सोवत ताऊ। सही बात कहत हऊ। अरे मम्मी। मम्मी जानत हू, अगर हम झुम्मब न, हमसे रोज कहब गोड़ मिजवावा, जौन 10 ठे पतोहिया लियाई हो, जाओ उन्हन के बोलाइल गोड़ मिजवावा बिन। हे बहिनी, अगर तू झुमबो करत हू, जान ला, उहो में हमें सुकून मिल जात, तोरी की नाई, नाई के बोल, जाने। अरे तनी निमनी पतोह है मम्मी, कहत हो तब करिया कब्बर के लइका आई है, यह केथौ ला नाई बाटे, हमार बेटवा कसनी काहे पसंद कइलिस, त आज तोहरे का भा मम्मी? नाई दुल्हन ठीक बाटे, हाँ, अपन कायदे से अपने घरे दुआरे रहा और का चाही हमका। तब अब झगड़ो ना करबू हमसे? आए बहिनी, अपने परिवार दुनिया लड़ा झगड़ा था, का बहुत निक निक बेकार है, विदेह में कौन बात बा? हमें तो लागत है झगड़वा खूब करत हुई, ना तो हमार मना नाई करता है गोड़वा दबावे के। दुल्हन ऐसे बात ना जाते। तब दबाई दे। अब तहार मन जोन हो, ऐसे तो बात कोनो ना जाते हैं। हाँ, लेकिन अब मम्मी जब बोले लगत पापा के समनवा ना, तो मना करत है, का बताई, बड़ी हो ना मम्मी, मरबा करी तोहका। आए बहिनी, कहा मारा भालू गाऊ ना, जे तू ऐसे मार दे बहिनी, और गोड़ जिन मीजे जानू। अरे मम्मी, नहीं, दे मीज। हम ना मिजवाऊ, अरे मम्मी, दे दे। आ जा रे तू। बात तू बोल दी हुआ है। पतोह है इनकी नाउन। आए बहिनी, ये चार मनई जे सुने थूक के छते बैठी है, ये कहा तो मीजे तो बोल। अरे बहिनी, मम्मी के सुनी ही ना, सबके काने में ना रुई भरकाए है। गाड़ में अगर रुई भराई दे दो। सही है। मम्मी, ओ जौन हो, देखा मिस्त्रियन लगा है ना, देखा हो। अच्छा, तो मिस्त्रियन के लाइन मारे नाती आज मुँह करे बाटू, हमारा मोबाइल गोड़ में जाए, भाई, हम समझता ही है। आज आ जा तू, इसमें हमार बेटा बा, तो दूसरे को मरवा चाहता हो, चमार धमार। तो का करी मम्मी, तोहार बेटवा ना निब्बा करिया कब्बर के बाटे है। हेलो। और का? हाँ, बोला। तोहरे बेटउआ साफ है, सूफ बाटी जानू। हाँ, देखात बाटू। बदरन पे ना लगावत है। अरे, सूर्य भगवान के देखो, नहीं, नहीं बाटी, एकदम उज्जर, चमकत रहत है हमेशा। हाँ, सूर्य भगवान की बाटू, बाटू। बड़े निक बाटू, आपस तक सूरज देख, तुम्हारे बेटवा के जोड़े बाटू तू। और का? हाँ। उनसे कमजोर बाटी। और का? आयु कमजोर बा, ओइमे कौन बात बा? हाँ। ई बा खाए हो कि नाहीं? अबे कहाँ खाए देबै नाहीं कि हो? आए बहिनी, तू औरे हाथे कुल हम कह देब, अनवा खिया, तू बाटू मलकिन झलकिन, हम तोका दे जाए। अरे मम्मी, का बताई, अपने हाथे ना पेट नाहीं भरत। हमार पेटवा देखा मम्मी, कुल खाली बाटइ। ए बहिनी, अपने भतारे से जाए कहा, हम तो जौन बा अपन करत हई, तो हमसे ना लगे। ओ ना परोसी ही मम्मी तब। हाँ, तो उनका परोसा, उनका परोसा, हमार जो छोड़ा, हमें और काम करे के। गोरू बछरू का कहता हूँ मम्मी, सुनान नाहीं। चार ठे गोरू बछरू बाटे, ओका देखे, बतार बेटवा दूध कैसे सांझक पिए। हमार तीनों बेटवा खेला ही गए हैं, नब्बे क्योंकि मांग जात की पिक्चर I है। इतना सब धन सेठी बजे देत होत, हमरे नाती देत है। हाँ। हाँ, तोरे चिन्हरई ना आए, केहू देते काली के आई बाटू। अरे, का जने के लाइन मार देबे, खुदे दे दे ही। लाइन मारे केहू देते बा, जा मरवाओ तो दे। आई जाओ। अच्छा। जा, हट, जा, हम चली जाते हैं, हाँ, जा, जा। हाँ, जा। तो लगे ना आउब। हाँ, जा।